बड़ी खुश नजर आवत हो ललका बहिनी, कुछु सोचत हो का? नाही दीदी, कुछ सोचत नाही रहेन, इहे सोचित है कि नैहरवा हमरे भैया के शादी है, तब जाए वाए के है, तो इही के नाते हम इहे कुल काम वाम गोलियावत रहेन। जनते हो पानी बूनी के दिन है। तब्बे से तो हम सोचित है कि तू काहे इतना खुश हो, मुस्कियात हो दादा। अरे, तो चाहे जेकरे नैहरवा सदिया रहाला, तो सभे खुश रहत है कि अब तो हम नैहरे जाए के पाइ गएन। तोहरे कै भाई हैं ललका? हमरे दुई भाई हैं, और हम ही हैं, तो जान लो दुई भाई और एक बहिन हयन। तोहरे बड़कनू भैया के सदिया है कि छोटकनू के? नाही दीदी, बड़कनू जनिक होइगा है, अब छोटकनू इहे रहे, यनही पारी रहा, का करें, जानत हो जुग जमाना केतना खराब है। अब इहे यनही लास्ट रहे, तो अम्मा, बाबूजी और भैया सोचिन कि एनहू के नुबका उबकाई दी, करे खाए, एनहू आपन नवा जीवन आपन बनावे बनावे। अच्छा, तो कहिया जाबू ललका अपने नैहरवा? अब आज से 8 दिन बचा है, का करी, चली जाई, केहू हइयो नाई है। अम्मा अकेले कुल करिहैं, माटी वाटी छुए के है, पूरा काम करे के रही, बाहर मारो परी वरी, तो इही के नाते सोचित है 8 दिन के पहिले जाई, तो अपने अम्मा का हम हथवा बटुआई लेवे। कपड़ा उपड़ा लेहू? हाँ, कपड़ा उपड़ा लइ लिहा हन दीदी, एक ठो लहंगा और चुनरी। अब जात रहेन इहे ब्यूटी पार्लर में। जाओ ये दादा, अइसन समय पे आयन कि ब्यूटी पार्लरों में केहू देखाते नहीं है। आओ बैठो, आओ, आओ ललका बहिनी, बैठो, आओ कुर्सी पे बैठो। देखित है कि सदियम सभे जात है, तो सभे आपन आपन भौंहिया सेट करे रहत है और सबके चेहरवा सुन्नर लागत है। हमही भर हन, हमरही इहे कुल नाई चेहरवा सही लागला, ना हमार भौंहिए सेट है। लेकिन अब से हम सोचेन कि हमरे भैया के शादी आवे दियो, तो हमहू भौंहिया आपन सेट करवइबे और हमहू बढ़िया लगबे। बैठो ललका, बैठो कुर्सिया पे। हम तहार चेहरवा एकदम बदल दीत है, केहू पहचान नाई पाई। अइसन मेर कइ दीत है कि जैसे एकदम हीरोइन। तनी पाउडरवा वाउडरवा लगाए लिहू, ताकि भब्भाए वब्भाए ना। अरे ददई हो, ई तो, तू तो जैसे एकदम कोदरस छीलत हिउ। अरे दादा हो, ओहो, ई तो बहुत पिरात है बाप, कैसे सब करुआवत है। अरे रे रे रे, स्लो स्लो करो बाबू। अरे दादा हो, आहा हा हा हा, मरि गयन। अरे हमार दैया, आहा, अरे ददई हो, ई तो जैसे मिर्चा भब्भात है दादा। जल्दी जल्दी करो दादा, ई तो बहुत भब्भात है। अरे बमई हो, अरे मोरे मैया। रुकि जाओ ललका, बस होइ गए, इतना तो भब्भाबे करी। पहली बार आई हो ना, अब जैसे अइबू बार बार, तब धीरे धीरे सधि जाबू तुहू, तब नाई उतना भब्भाई वब्भाई। पहिले के नाते इतना ज्यादा भब्भात है, सबके देखती हूँ नाई, यहाँ 3-3 4-4 दिन पे बनावत हिन भवहिया। देखो केहू केहू थोड़ो ना पिराला, लेकिन तहार पहली बार जे है, एक नाते ऐसन भब्भात है। अरे दादा हो, कितना टाइम लागी बाप, होइ गए कि नाई? होइ गए ललका, होइ गए। ई तो एकदम जैसे तू लागत हो सहिए में हीरोइन। हई हमार वीडियो कैसन लगा देख के, आप लोग यह कमेंट बॉक्स में जरूर बताओ। और अगर आप चैनल पर नया हो तो हई जौन ललका निचवा देखात है, ललका दबाए दियो ताकि वो काला हो जाए। और यही तरह से नया नया वीडियो आप लोगन के देखे के मिली पर डे।